कमरिया हिला गैया, तू आग लगा गैया। अरे बहिनी, फिर से एक नया मोबाइल? अहो भौजी, जात रहन सेव करे त ऐसे बोल दिहू, बेकार कइ दिहू, मारी हमार रिलिया लिल्ल कइ दिहू। हाँ, नाई के बिचवा में टुपुक परियू। तनी भर रुक नाई पावत रही भौजी, कि दिया का सजानी नाई, जौन बोल दिहू बिचवा में पिद्द से। अरे बहिनी, ई इतना महंगा मोबाइल, ई कहाँ से पायू? अबही तो अगले महीना में दूसर मोबाइल लिए रहियो, हाँ? और ई महीना में दूसर मोबाइल ले लियो, कितना सुंदर है। अरे दादा रे दादा, बड़ा नीक बाटे बहिनी, बहुत अच्छा है। ए भौजी, कहूँ गिरा के पावत है? पाइब कहाँ? जब हमार मर्दा कमात है, तो हमें मेर मेर के मोबाइल, मेर मेर के कपड़ा लत्ता कुल पहिरावत ओढ़ावत है। हमार मर्दा इंजीनियर हो, इंजीनियर। हाँ, तब मेर मेर के खवावत पहिरावत है, दियत लियत है, तो कहाँ से पाइब, का कहत है? जानत नाई है का? अरे बहिनी, केतना कमाई रही, लेकिन ई मेर अंधाधुंध। अरे दादा रे दादा, हम तो अपने ई सपना में सोचे रहे कि हमरा मर्दा मेर मेर के देइ लेई। आई देखा बहिनी बटनिया वाला, ये आज हम 5 साल से चलाइत है, जब से हमार बियाह भा, तब से ये खटारा मोबाइल चलाइत है, और तब से स्क्रीन टच मोबाइल चलावे के बदे नाई भा। सोचत रहन कि ले लेई हमहू, लेकिन कैसे लेई समझ में नाई आवत है। तो हे बहिनी, जब तहार मर्दा इतना अन्ना कमात है, इतना अन्ना दियत लियत है, अभी महीनों में दूसर, ई महीनों में दूसर मोबाइल लेके बैठी हो, तो बहिनी हम का कहित है ना, हमार मोबाइल तू ले लिया, आ तहार मोबाइल हम ले लेई, हैं? का कहत हो? अरे भौजी, पगला ले गई का? तार दिमाग उमाग खराब होई का है? हमें जान के पगलाई गई हूँ। होस हवास में नाई है। काहे हम दे दे अपन मोबाइलिया? हमार आदमी हमें कति दी से चलावे कति, तो हम तुहे काहे दे दी? हाँ? ये बहिनी, तहार भतार कमात है, तही नाते कहित है कि दे दे हमें मोबाइलिया। तहार मर्दा देखी ना कि ऐसन मोबाइल चलाओ तू, अगले महीने में दूसर मोबाइल खरीद के दे दे। ई मोबाइल हमें तू दे दिया, हमार मोबाइल बहुत हैंग करत है। सीधे कायदे से हमें हमार मोबाइलिया दे दे भौजी। और जब हमार भतार कमात है ना, तो अपना भतार से कह दो कि कमाए। हाँ, लेकिन केहू के दूसरे चीज पे इतना दावा ना मारा करो, बताई देत है। हाँ, सीधे कायदे से मार दियो मोबाइल, ने निक रील बनावत रहे, मारू खराब कर दे, ऊपर से चली आयो हाथ पसारे मांगे। हाँ, एकदम मंगतिन भई हो। लिया दादा लिया, नहीं जरूरत है, जौन हमरे है तौने हमरे कामे आई। नहीं कह, लिया, ले लिया, जैसा लागत है कि उनका हम भागी जाई था मोबाइलिया लइके। भाग ना जाबो तो और का? मांगत ही हमार मोबाइलिया दे दिया। कब कुछ तू दी है, जौन हम तुम्हें दे दिया? नहीं दिया, जाने कि नहीं? हाँ, बढ़िया ही, दे टरिंग काम कहा। तोहरा कौनो काम लागी, ऐसन बात ना है, कुछ हल्ला लागी तोहार काम। आइबू नहीं, तब वही लागे बताई तुम्हें। हाँ, जौन दिया तो नहीं हो ना मोबाइलिया, फिर देखियो। मारिस पूरा दिमाग चाट के रख दिहिस। मोबाइलिया में देखे ना शायद हम एकदम झुराए चली जाए था, कान का होई गया, गलवा वाला एकदम चुचका जाता बाटे। लागत है मेकअप हमार खत्म होई गया, यही से हम इतना झुरान चली जाए थे, एकदम लाइटिए खत्म होई गया चेहरा का हमरे। लाओ ना हुआ इनसे कह दे कि हमार मेकअप के सामान लावे खा कुलिए, और बिहान होली हुए तो उन कपड़ा लत्ता कुल लेके आवे खा, तो हमें पैसा दे दिया 10,000 रुपया, हम जाई कुल अपने मन के कुल चीज खरीद लाई, अम्मा का लिया ले जाई। हाँ, दू ठो तीन ठो भौजाई ही अपन नीक नोहर पहिरत तब तो देख के जरिहैं, ऐसा थोड़ी नजर से लुक जइहैं। ते ये से हमें पहिरे ओढ़े पड़ी बढ़िया से, एकदम टेंट मेंट मेंटेन रहे पड़ी। लगाई था फोन। हेलो, हाँ जी, और का हाल चाल? सब बढ़िया है हमार रानी, बस अपने बताओ का हाल चाल है? ए हमारे डार्लिंग, हम का कही था ना, हमार गलवा ला बहुत चुचुक गा है, लइटिया जैसे मरवर आई गया है मुँह में की। हाँ, एकदम खटकही लागे था, नाई नीक लागे था हो। तू देखबो तब मैं चीन नाई पाइबो। सही में, जब से हम नैहरे तब से हम अपने सेहत का ध्यान नाई दे पाई थे। तो हम का कही थे ना, 10,000 रुपया दे दो हमें, हमार मेकअप खत्म हो गया, जाई कुल खरीद लाई और होली के लिए कपड़ा ले आई, सुंदर सुंदर पहिरी कि सब जर सुलुक जाए। ये हमार रानी, हमार करेजा, तू परेशान ना रहो बिल्कुल। हम बिहान आई था ना, जौन जौन घटा है तौन तौन बताई दियो, और अपने हिसाब से हम कुल तोहरे कती बिहान लेके आई, ठीक है? जब हम आईते हैं तो हम यही से लेके आए तोहरे कती बढ़िया बढ़िया प्रोडक्ट, ठीक है? ठीक बात है, तो कौनो बात नहीं है, तू ले आ, लेकिन तब 4,000 लगाई दियो हमरे खर्चा पानी के, ठीक है? जा जूस वूस पिए। हाँ हाँ ठीक है, लगाई दी था 4,000। चलो दादा, कह दिया ना, बिहान लेके आई है हमरे कती जौन कुल घटा बढ़ा रही। नहीं कह, अब का करे का है, इतना नीक मर्द पाए हैं, जानो हमार तो बहार है बहार, मियर मियर के खाई, घूमी टहरी, कुल चीज हमार मर्द हमार दिया करला नीक नीक, वो महंगा महंगा प्रोडक्ट जौन के देखे ना हुए आँखी जिंदगी में, हमार मर्द उ लाए लाए हमें कुल चीज दिया था। अरे तो भाई हमार मर्द इंजीनियर हो, इंजीनियर। केहू के मर्द हुई पूरे खानदानवा में ऐसन ना है मर्द केहू के हुई इंजीनियर, जौन इतना रुपया पैसा कमात है और अपने मेहरारू के ऊपर निछावर करत है। हमार मर्द हमसे बहुत प्यार करत है, बहुत, यह जानो, जान हमरे ऊपर निछावर करत है, जान। ई तो रुपया पैसा हुए, जान मांग ली, जान दे दे, रुपया पैसा तो दूर की बात है। हाँ? ये हमार मतलब है कि छोटी सी बात है। अरे जी, ये अरे भौजी, उ तो हम जानी था ना कि तोहरे नंद से हम कितना प्यार करी थे। ये हमार रानी, हमार करेजा, हई देखो, 5000 के साड़ी हुए, और कहो तो और महंगा ना हुए, वापिस कइके ले आई। अगर मन के हुआ तो बताओ, नहीं वापिस कइ देई, और महंग ले आई जाए का। अरे हमार राजा, बहुत सही बात है। हाँ, इतना रुपया लगावे के जरूरत नाहीं है, ठीक बा। हाँ, बहुत सुंदर है, तोहार पसंद ना हमें पसंद है, ऐसन होइ नहीं सकत है, बहुत सुंदर है, बहुत सुंदर। अरे मोरे मैया रे, 5000 के साड़ी और कहते और महंगा ले आई। बताओ ले हाल, ये हम इतनी सुंदर है, हमें केहू देखइए तकइए नाहीं बाटे, कहूँ कौनो चीज देवइए नाहीं बाटे। अभी देखो गुठला रानी का, ये कत्थू लायक नाहीं, कौनो कर्म लायक देखाते नाहीं, लेकिन किस्मतिया देखो कितना चाड़ बाटे, कितना नीक पति पाई ही। मुँहे ताकत है हरदम, ई दई दी, ऊ दई दी, ऊ पहिरा दी, ऊ खवाई दई। अटू हमार हइन कि कबो झाँकत नाहीं, परदेस चला जाइए तो 10 दिन पे, 15 दिन पे फोन फान करिहैं, केहू में तकए वाला नाहीं बा, देख ले। लेकिन इहो आदमी हुए कितना अच्छा बाटे, कितना अपने मेहरारू के ख्याल रखत है। सही में छोटका नंदोई तो बहुत अच्छा है, बहुत ही अच्छा। काश ऐसा हमहू का पति मिला हुआ तो कितना नीक रहत। का का अरमान लगा रहे, लेकिन कौनो अरमान ना पूरा भय। ई गौरव के साथ बियाह होई के जब से है नहीं कहे। इतनी सुंदर हन, कौनो कदर ही नहीं है हमार, कौनो कदर है ये घर में। इतना इतना पावत ही तब तो घमंडवा चढ़ा है ना, का करे घमंड रहा। हाँ, लेकिन का काहे हम नहीं देख सजाए पाइत है। गुस्सा तो बहुत जोर का लागत है, बहुत जोर का। क्या भौजी आई गई? हाय देखो सड़िया नीक बा, 5000 का हमारा आदमी लेके आया है। अहो देखो हरवा, 4 लाख का बनवाई से मैं कती ठुआ साई ठुआ। आई देखो, ये सूट दनिया में पूरा भरा बाटे मेकअप का सामान, बहुत सामान लेके आए हैं, बहुत सामान। देखो कुल नीक बा, हाँ? देखे हो कबो आँखी की नाई? अरे दादा, रे दादा, बड़ा सुंदर बा सामनवा। अरे, सड़िया तो बड़ा गजब का है, हरवा बहुत सुंदर है। ए, गुठला बहिनी, तुम्हें ना सड़िया पसंद हुआ तो हमें दे दियो, हमें बहुत अच्छा लागत है तोहार सड़िया। आ, तो दूसर मंगा लियो और महंगा, हमें दे दो सड़िया। काहे भौजी, काहे तुम्हें दे देई? हमार आदमी हमरे कत्ती लेके आए तो तुम्हें हम काहे दे देई? अरे मझिलकी, सोच समझ के तो बोलक चाही, आ? वो अपने मेहरारू कत्ती लेके आए हैं नंदोई जी, तो तोका काहे दे दिया, हाँ? ई गलत बात है, ऐसा नाहीं मांग लेक चाही, अच्छा नाहीं है। नाते बाते से बहुत मान सम्मान से बात करेक चाही, ऐसे ललचही नाहीं बन चाही जुड़ते जानियो, ऐसे कहूँ मांगत है। अरे दीदी, तो का है, सब अपना तो हुआ, मांगिए तो का मने दूसर के पहिरी, हम ही तो पहिरब। अरे वो अलग बात है, तू पहिरबू चाहे नंदरानी पहिनिया, बस मांग लियो, अलग बात है, कहूँ कामे काजे, लेकिन ऐसा मांगा तू अपने मेहरारू कती लेके आए हैं दीदी, तो तूहे काहे दे दिया, हाँ? अच्छी बात ना है ऐसे अचानक मांग लेके, तनी शर्म लिहाज करो, जानियो, मान सम्मान चीज भी कोनो चीज हुआ था। छुअत है, छुअत बन के रहो। तू तो हमें समझाओ ना, मान सम्मान का चीज हुआ था, बड़ा मान सम्मान हमार करत है। अब मांगिहन तो का मांगिहन? हैं? दूसरा से नहीं कहूँ मांगे रहन। आ ना दिया अलग की बात है, लेकिन चलो कोनो बात नहीं है। हैं, नहीं का कहूँ हम साड़ी नहीं पहिरे है, बहुत साड़ी पहिरे ही। और वैसे भी अब ना महंगा साड़ी नहीं तो हम 200 रुपया वाला साड़ी पहिरे ना, तब बहुत सुंदर लागब। हम हैया ही इतनी सुंदर, कोनो जरूरत नहीं मैं ना महंगा साड़ी पहिरे का है। बड़ा नीक बाटे सड़िया, ऐसन सड़िया पे हम आग ना डारी। अरे रानी, ई भौजी जब उन्हें पसंद है तो दे दे सड़िया, हम तो कहती दूसर ले दिया। ये नाई नंदोई जी, कहा दियो, धरे ही तमाम साड़ी एकरे बाटे। कौन कही है कि साड़ी लत्ता नाई है? अपने लेके आए हो नंदरानी कती तो काहे उन्हें दे दे? नाई सही है, जाने हो कि अपने हाथे कोनो चीज उठा के दे, तबो एक दे दू दे मने ना करत है, लेकिन वो ऐसा बेफाट मुंह से मांग लिया, अच्छा नाई लागत है, लेकिन फिर भी हमरे सब समझाई दिया जाए। और ये अच्छी आदत नाई है कि केहू कत्ती लाए है तो अपने मांग लिया हो। थोड़ा सा शर्म लिहाज नाई बा थोड़े अंदर, लेकिन कोनो बात नाई है। हाँ, अरे वो मझिलकी समझ जाई। हाँ, तोहरा सब एक ठो भौजी हो, तोहरा सब भौजाई हो ना, लेकिन वह मझिलका भौजी तो हमें एकदम देखे जरा थी, देखे पता नाई का उनके हम बिगाड़े रही थे, हमेशा देख के जरते रहा थी, हमरे चीजें पर उनके नजर रहा ला। अच्छा ये नंदरानी, बैठ के बतुआ नंदोई भैया से, हमरा सब चली गुझिया उझिया बनाए डारी। अब बिहाने होली है, नहीं वह बिहान होली खेले लागा जाई तो कहाँ से गुझिया उझिया बनाए पावा जाई? ए दीदी, चलो मिलके फटाफट बना लिया जाए, बिहान चार ठो नात बात जुटी है, तो रही गुझिया पानी तो अपन पियाए खवाए उठी, तो ऐसे जल्दी कर लिया जाए तो जल्दी वरा जाए काम बूत ना दीदी, चलो कर लिया जाए। हाँ हाँ छोटकी, चल चल फटाफट कर लिया जाए। ठुइया हमार छोटकी ही कितनी समझदार है, हमेशा हमरे आगे पीछे लगी रहती, ई करे खाए, ऊ करे खाए, यहाँ देखत है बनत बिगड़त, वहाँ देखत है, लेकिन मझिलको का कुछ आँखी में देखात नहीं बाय। सासू अम्मा जब से गई ही, तब से तो जानो एकदम निडराई होई गई ही। कौनो गता गम तो है नहीं, केहू डर तो परा नहीं है, नहीं सास रही हमार तो हुरपियटे रहत रही, हक्की पुक्की ढील रहत है, लेकिन जब से हमार सास दुनिया छोड़ के गई, तब से उनका और केहू नहीं डरातिन, उनका और मन बढ़ी बढ़ गया है। अरे हमार रानी, अब का गुस्सा किए है? हलियो, ले जाओ, जब बिहान होली ओली खेल लिहू, नहाए धोए लिहू, ओकरे बाद में ई तब साड़ी पहिन लिहू और थोड़ा सज बज लिहू, जेवर पात कुल पहिन लिहू, ठीक है? हम अब चलित है, लेट होइत है, बिहान आइब हम। ठीक है हमार राजा जी। अपने आप का का समझ के रखे ही? ऐसा नंद फंद भगवान केहू का ना दिए। कैसे खुशी रहत कि लाओ अठू भौजैया का दे दे। इतनी सुंदर हमार भौजाई ही, पहिरी तो और सुंदर हो जाई। लेकिन ना काहे दिए, हमसे इतना जलन रखा थी, इतना जलन रखा थी कि एक ठो लिपस्टिकिया नहीं हाथे उठाई दे तो साड़ी धोती रहा। हाँ, मुँह खोल के मांगेन तबो नहीं शर्म पड़ा कि लाओ दे दे अच्छा भौजैया का। हमरे तो बहुत तेज गुस्सा लाग, बहुत तेज। का करी, अस का करी कि जौन सब कुछ वकर हुआ कुल हमार होई जाए। हाँ, नंदोई जी वका नहीं, पूरा हमें लाए लाए कुल चीज दिए, ब्रांडेड ब्रांडेड सामान, जेवर पात, साड़ी धोती कुल हमार होई जाए। हाँ, मर मर्द बाटे दहिजरा पूत, आए बा परदेस से, लेकिन एठू लुगा नहीं लेके आए हमरे कत्ती। हाँ, कौनो चीज को करे ध्यान नहीं रहा था, सिर्फ हाय मेहरारू, हाय मेहरारू, वह जिस्म का प्यारा बाय, सामानिक प्यारा नहीं है। इतना कही दहिजरा पूत, कितना प्यार करी था, इतना प्यार करी था, अब कि ठू धगवा लाके नहीं दिया था कि हलो गोड़ों में पही, आओ नजर न लागे। बताओ, ई सुंदरता का काम के चीज है, जौन ई सुंदरता पे केहू मरे मिटाई ना। अब हमही का कुछ करे के परी। हाँ, मार तो उ कुल सामान हमरे आँखी में गड़ी गा है, कुछ हमही करे के परी। ऐसे तो चुप रही बैठे काम नहीं चले वाला है। हेलो, हाँ नंदोई जी, हाँ, और का हाल चाल है? अरे भाभी, अचानक फोन कैसे कइ दिहू? सब ठीक है ना? अरे नंदोई जी, अब काव बताई, काव ठीक है, काव नाई ठीक है। अबे तक तो बहुत चुपाई मारे रहन, लेकिन हम ऐसे अब देख नाई सकी थे कि तोहरे साथे इतना घोर अपराध हुआ था, अन्याय हुआ था तोहरे साथे, अन्याय और कुछ नहीं। बेचारू तू काव काव नाई करे ले हमरे नंदरानी कती, लेकिन हमार नंदरानी तोहरे बारे में तनको नाई सोचती। का मतलब है भौजी? अबे तो कलिया मिले रहन, सब ठीक रहा। ई अचानक का होई गए, हाँ? काहे हमरे बारे में नहीं सोचती? हमार मेहरारू तो हमरे बारे में बहुत सोचेली। हाँ, सोचेली, लेकिन ऊपर एक मना से, हाँ, अंदरौ मनन तो ओकरे केहू और बाय। ये का कहा तू भौजी? बहुत दिन से छुपाए रहन नंदोई भैया, बहुत दिन से छुपाए रहन, लेकिन अब ना घड़ा से पानी ऊपर होइगा है। ई नाते हम ई कुछ देख नहीं सकित है, ई से हम मजबूरन तुम्हें बताइत है। और तू सुनो, और हमार नाम ना लियो, बताई देत है, नहीं हमार घरा से निकारी हो जाई, निकारी। हाँ, बताओ, बताओ भाभी, नहीं, नहीं कहबे, बताओ, का बात है आखिर? अरे भैया, अब का बताई तोहसे, जौन कुछ सामानवा दई के जात नाय है, मियर मियर के, और कुल मियर मियर के रच के, पहिर ओढ़ के, जेवर पात पहिर के जालिन दूसरे लवंडा से मिले। हैं? हाँ भैया, और तो और इतना चटक लिपस्टिक लगाई है, यहाँ से जाइए लगाई के, वहरियन से यहाँ लिपस्टिक ये नाई लाग रही वठवा पे। चाट पोछ लिया था, पता नहीं किए दादा। बताओ ले, आलम से दिन भर लगाए रही था, दिन भर पूरा चलत है। हम सबका लिपस्टिक नाई वठे से निकरत है। अनका जइया सहेली वेली के यहाँ कहीं जाए तो सहेली के अनके की यहाँ, ये लिपस्टिक ये पछान नहीं। और का बताई भैया तुम्हें और कि उनका एक ठू नाई है, 70 ठू है, 70 ठू। अरे बाप, हम तो बर्बाद होइ गए। हाँ, ही नाते तोसे रुपया पैसा मांगत हिन, मियर मियर के सजत हिन, खात हिन, ओकरे साथे घूमत टहरत हिन, मिले जात हिन, रात रात बितावत हिन। हाँ, तोहरे पीठ पीछे ना वो 70 यार पटाए ही, 70 यार। ई नाते हम कहन कि लाओ नंदोई भैया से बताए दे, जौन उनके आँखी में धूर झोंकत है ना, उनके आँख के पट्टी खोल दे। ई नाते हम मजबूरन तारे लगे फोन लगाएन, नहीं हम बताउते नाई, हम नाई चाहे तार घर बर्बाद हुए हमरे वजह से। अरे भौजी, घर तो हमार बहुत पहिले बर्बाद होइ गया, लेकिन हम जान नहीं पाए रहे। आज तू ना बतौती तो हम कत्थुम ना रहते। ऐसे जिंदगी भर ओकरे ऊपर विश्वास करके ओका कुल चीज देते लेते, मनते महाते, लेकिन हम ना जानते हमरे पीठ पीछे का करत ही। अब तो हम कत्थुम नहीं रह गए। अब हमार के रही, के हमार सहारा बनी? जकर मानन जानन ते हमार नहीं रह गए। अब का हुई हमार? अब के हमें मेहरारू सुख दिया ही किया है? ये नंदोई भैया, काहे रुआवत है, हाँ? हम है ना, हम कौने दिन रात कती है, हाँ? हम है, हम तहार साथ दियाब। हम जौन तू चाहबो तौन हम दियबे। बस जौन हम चाहित तौन तू दिहु, और जौन तू चाहबो तौन हम दियबे। और रुआवा ना, वैसे भी तोहरे मेहररुआ में हमरे में जमीन आसमान का फर्क है। हाँ, मगरे आगे ना परी दिखाई थे, परी। हाँ, वो तो भैया है भौजी, तू तो बहुत सुंदर है यू। हाँ, तो बस, ई सुंदर भौजी तहार भई। ठीक है भौजी, वह हमें धोखा दे सकती तो हम उन्हें धोखा नहीं दे सकी थे। आज से सुंदर भौजी हमार भई हमार। अब जौन जौन तुम्हें चाहिए तौन बस एक जबान कह दियो, फरमाइश दे दियो, बस वो हाजिर हो जाई। ठीक है, मिलित बातों से। हाँ, हाँ, हमार नंदोई जी, मिला हमसे। अरे हमार इंजीनियर राजा जी, लाए हो हमरे कत्ती कुल सामान, हाँ? हाँ, हमार रानी, हमार करेजा, ये देखो, सारा सामान तोहरे कत्ती लेके आई, यहाँ तक कि जेवरो पात लेके आई तोहरे कत्ती, साड़ी लेके आई, गुठली से भी सुंदर, जौन ओका दिए रहे, से भी सुंदर साड़ी लेके आई। सब बिहान त्योहार पे पहिरियो, ठीक है? अले, और एक ठो चुम्मा दे दिया। अरे दादा, हमरे बड़ा लाज लागत है, का बताई? लजाओ ना हमार राजा, तू हमार हो, हम तहार होई, लजावे के जरूरत नाई है। हाँ, जब वो हमें धोखा दे दिहिन, हमरे दिल पे छुरी मार दिहिन, तो अब तू ही हमार दुख सुख के साथी हो। हाँ, अब दे दे चुम्मा, हम जाई जल्दी, अब मिलब तो ओकरे बाद में इकट्ठे कुल काम होई। ठीक बाटे हमार राजा। आहा हा, मजा आ गया। अच्छा ठीक है, तू जाओ घरे, हम चली था ना, कल मिलब। ठीक है जी, आयो छुच्छे हाथ ना आयो, कुछ जरूर लेते आयो, ठीक है बिहान? हाँ हाँ, जरूर। हाँ, बहुत मलगुग्गा काटू ना हमार गुठला रानी। अब मलगुग्गा काटे का हमार बारी होई गए। अब तहार मर्द तहार नाई, हमार होई गए, हमार। अब उ हर हरमान, हर शौक हमार कुल पूरा हुई, जौन हम सपना में सोचे रहे। अब सपना हकीकत बन जाई, हकीकत। अब सब ख्वाहिश हमार पूर हुई। ई सुंदर चेहरा पे चाँद तार लाग जाई, जब ई कुल पहिर के निकरब तब। हमार गुठला रानी तो सुखाए जइहे, सुखाए देख के हमें। ओ बहे पवन पुरवैया झक झोरे की होलिया खेले अवध किशोर। ओ बहे पवन पुरवैया झक झोरे की होलिया खेले अवध किशोर। बहे पवन पुरवैया झक झोरे की होलिया खेले अवध किशोर। होई गा जनकपुर गलियों में शोर की होलिया खेले अवध किशोर। होई गा जनकपुर गलियों में शोर की होलिया खेले अवध किशोर। मैया सुनैना करे सेवा सत्कार हो, आरती की थाली लिए खड़ी हई द्वार हो। मैया सुनैना करे सेवा सत्कार हो, आरती की थाली लिए खड़ी हई द्वार हो। जनक जी के मनवा विभोर की होलिया खेले अवध किशोर। बहे पवन पुरवैया झक झोर की होलिया खेले अवध किशोर। बहे पवन पुरवैया झक झोर की होलिया खेले अवध किशोर। रे छोटकी, मझिलकी कहाँ बाटी, नाई देखात ही? हाँ? अउती फटाफट गोझियवा भरवाए लेती तो हाली हाली होई जात, छुट्टी पाए जावा जात। कहाँ बाटी? का मालूम दीदी कहाँ बाटी? कहे रहन कि दीदी करवाए लियो, लेकिन आई नाई। देखो हम भरी था कब से अकेले। नाई सोचे चाही कि दोनों देवरनिया जेठनिया करत ही, ला चल के हम कराए ले। जेकरे खुदे ना अगुआत है ते कही का थोड़ी ना अच्छा लागत है करवावे के। हाँ, अपने बताओ, खुदे सोचे चाही चल चली हाली हाली करवाए ले, फटाफट होई जाए। हाँ, आखिर में नाई कहूँ खइहे, उन्हों तो खइहे, घर में ही तो नाई करवावे के चाही। वही अपन अपन बुद्धिए हुआ है ना, पता नाई कहाँ बाटी। ए, नहीं कहे। आई हमार नंदरानियो नहीं देखात हइन, कहाँ है। अरे हमार गुठला बहिनी, का बा, काहे रोवत हिउ? का होई गए? हाँ बहिनी, काहे रोवत हिउ? का होई गए? कुछ बात वात होई गए का? चोट वोट लागे का, गिर उर परिउ? कि भूख उख लागे का भा? का बात है आखिर? आई भौजी, कहूँ गिरी परी नायन, कहूँ चोट वोट ना लागे हमरे। अरे बहिनी, बताओ तो का भा है, का होई गए, हैं? ए भौजी, आज तक जौन नाई भय रहे तौन होई गए। इनके लगा फोन लगाई थे तो काट काट दिया था, और एक दाई उठाई तो जौन भर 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 गारी गरियाई दी हमें। जौन नाई सुने रहन जिंदगी में वो गारी पाए हैं। कहीं धोखेबाज है, तई है, वो है। मादरचोद रख दे फोन, हमरे लगे फोन न लगाए। आखिर हम का बिलवाए दियन? हम का करी भौजी, का करी? अब ये फोन करे दिन कि चलाओ, का तो आइब, लेकिन अपन शकल ना दिखाए हमें। हम कुछ कहबो नाई करन भौजी तब्बो। आखिर हमने का होई गए, का होई गए ने? हाँ, ऐसे कैसे हो सकत है? मने अबही आए रहे, साड़ी धोती कपड़ा कुल लेके आए रहे तोरे कती पहिलू पहिलू होली दिना, तो ये अचानक कैसे गारी दिए लागी अंग्रेजी? पता नहीं का भौजी, हम तो खुदे नहीं जानी था कि आखिर हम करे का है, बताउतो तो नहीं है। आखिर हमें बताए कि हम का करें, तब हम अपन गलती सुधार ले, लेकिन वो कुछ बोलत नहीं, हमसे बतवाते नहीं, फोन में काट काट दिया था। हम का करी? हम का करी भौजी? कुछ ना करा बहिनी, अइहे ना होलिया के दिने, होलिया के दिने अइहे, तू टेंशन ना लियो, कुछ नहीं, हमरे बात करा जाई, कि आखिर ऐसन काहे करत है। मने इतना प्यार करे वाला पति अचानक गरियावे लागे, तो हम समझी था कि मेहरारू पे का बीतत होई, हम समझ सकी था बहिनी, तू चिंता ना करो, इहू का हल निकरी। आखिर काहे नाते गरियावत हईन, तोर सकल नाई देखे चाहत हईन। चिंता ना ले बहिनी, सब ठीक होइ जाई। हाँ, लो चार ठो गझिया लइ जा, आ जा कमरा में खाई के थोड़ा आराम करो, रोओ ना, सब ठीक होइ जाई, जानिउ। आई भौजी, मैं कुछ नाई खाए पिए के, जौ दिन के मनिया नाई, तौ दिन के हमार मन नाई कही कौनो चीज खाए के। का होइगा जी तुहे, का होइगा? ये अचानक छट्टी कैसे होइ सकत है हो कि नंदोई जी बदल जाए? अचानक कैसे बदल गए, नाई जान पाएन। ना महंगा महंगा प्रोडक्ट ला ला, साड़ी, जेवर पात कुल दिहिन है, और ये अचानक कैसे बदल गए? तो हमहू कुछ समझ में नाई आवत है दीदी, ये अचानक कैसे इंसान बदल सकत है? जौन इतना प्यार करत है अपने मेहरारू का, ये अचानक कैसे उनका रंग रूप कुल चेंज होइ गए? कुछ तो पता लगाही के परी, कुछ तो बात जरूर है। हाँ, दाल में कुछ काला है, हमें दोनों जने का पता लगाही के परी, ना हमरे नंद का जिंदगी बर्बाद होइ जाई, बर्बाद। जिंदगी भर हमरे सब कहीं मूड़ी पर रह जइहैं, बेचारों का घर ही टूटि जाई, उनका घर बसा बसावा टूटि जाई। हाँ, हमें उनके घर कैसो ना कैसो जरूर जोड़े के परी। आखिर बात का है, बात के तह तक हमें पहुँचे के परी, हम बात के तह तक पहुँच के रहब। सही में रजऊ, तू बहुत नीक है, बहुत नीक। जौन नाई सोचे रहन तौनो पाए गए। तू हमें काव काव ऐसे दई डारे हो, बहुत अच्छा है, इतना कुल कमात है, सब अब हमार है, है ना? सब पे हमार राज है, अब सब पे हमार हक है। हाँ, हमारे राजा, हमरे कमाई पे तहार हक है, हमरे पे तहार हक है, हमरे हर चीज पे तहार हक है। अब हम तहार होई, तू हमार हव, जानियो। जब हमार रानी हमें धोखा दे दी, तब तू ही हमार रानी हो, हमार जानेमन, तू ही हमार रानी हो। अरे दादा हो, गुदगुदी लागत है। अरे माई गो। अच्छा, आई हूँ तो केहू तो देखे नाई बा ना, आवत का नाई बीन लिए, तो हमें सबके आज ही काज खेला खतम होइ जाए। हाँ? नाही, सब गझिया गुलगुला में भिड़ान बाटे, तू चिंता ना करो। हाँ, हम ऐसन सातिर हन ना कि क्या कही तो है, हवा ना बीन पाई कि कौनी ओर गई, हमें केहू नहीं देखी सकी से। तो आ जाइबा ना होलिया में हमें रंगा लगावे, हाँ? हाँ, हाँ, काहे ना आइब? होलिया लगावे भला ना आइब? अंग से अंग लगाना सजन, हमें ऐसे रंग लगाना। अंग से अंग मिलाइब सजनी, तुहे ऐसे रंग लगाइब। जवन साड़ी दिहे रहिन हमार पति देव, उहे पहिर के हम उनका राह का इंतजार करी था कि आवे, हमें देख लियो, मन हग होई जाए। आखिर का होई गया हमरे पति देव के, कितना प्यार करत हइन हमसे। यक्के पल में आखिर ऐसन कौन हवा चला जौन हमार प्यार बहाए लई गए। लागत बाटे इन लोग के बीच में अभी कुछ सही नाई बा। मामला और गंभीर होइ गया है। आखिर का बात होइ गया, हम नाई जान पाइत है। बेचारी कितनी परेशान है हमार नंद। हमें सासू अम्मा के ना रहे के बाद हम इन्हें अपन बिटिया जैसन माने जाने हन। उनके ऊपर कौनो दुख पड़ा था, जानो हमरे ऊपर दुख पड़ा है। छोट नंद हुए के नाते हम इन्हें अपने बिटिया से भी बढ़ के प्यार मोहब्बत कियन। हम बहुत तकलीफ में होइ जाइत है जब अपने नंदरानी के ऐसे दुखी देखी था, ऐसे हम दुखी नाई देख सकी था। आखिर का बात होइ गए, अभी तक कितनी खुश रही बेचारो, उनके खुशी में केकर नजर लग गए। आखिर कवन ऐसन बात होइ गए जो नंदोई भैया इतना नाराज होइ गए हमरे नंदरानी से? बेचारी कितनी दुखी में ही, इतनी नीक, इतनी अच्छी, कबो दामन पे दाग नाई लागे हमरे नंदरानी के। दामन पे कबो हमरे सबके सर नाई शर्म से झुकाए ही। हमेशा मान सम्मान से रही ही और मान सम्मान से अपने ससुरारी भी रही ही। कबो उनके नाते हमें सबके नाक नाई कटे पाए है। आखिर बेचारों के ऊपर ऐसन का बात आई के जौन आज नंदोई जी इतना गारी गलौज करत हईन, एका इतना भला बुरा बोलत हईन। का करी, हमहू बहुत परेशान हन, अपने नंदरानी के परेशान देख के बहुत परेशान हन। बहिनी, ए बहिनी। का हुआ भौजी? चलो बहिनी, हमरे सब रंग वंग लगावा जाए, होली वोली खेला जाए। चलो, का तू यहाँ बैठी उदास होई के, हाँ? हाँ, खुश मन हक रहो, आज होली हुआ जानियो, दुखी ना रहे के चाही, त्योहारे खुशी से रहे के चाही हमार बहिनी। हे भौजी, हमार खुशी तो उनके में है, जब वो नहीं ना हमसे खुश आई तो हम कैसे खुश रहब, तू ही बताओ। जब वो नहीं हमसे नाराज है, का होई गए उन्हें? कुछ कहबो नहीं करेन, तब हमसे इतना नाराज हो गई तो हम कैसे खुशी रही, कैसे होली मनाई, कैसे रंग लगवाई, कैसे खा करी भौजी, तू ही बताओ। तोरे मर्दा अगर तोसे रूठा रहा है, तोसे प्यार मोहब्बत से ना बातचीत करे, तोसे ना बोले बतुआए, तुम्हें देखे ना चाहे, मनइबू, होली दूर की बात है। तो वैसे जानो भौजी, वो हमरे ऊपर बीतत है, वो हम जानित है कि आखिर हमार मर्दा हमें काहे नाहीं देखे चाहत। 2-3 बजे के तब से फोन नाहीं करी, हाल चाल नाहीं लीन, उनके बिना हम एक पल नाहीं रह पाइत, हमार जियरा नाहीं लागत है। भौजी, हम कैसे होलिया खेली, कैसे होलिया का करी, कैसे रंग लगवाई भौजी? कहत कि पहिला रंग अपने पति ही अपने पत्नी का लगावत है, तो जब पहिला रंग उनसे लगे नाहीं पाई, तो हमें और से रंग लगवाए कौन फायदा है? कौनो फायदा नाहीं, हमार होली तो बेरंग होई गए, बेरंग होई गए। हमार बहिनी, तोहार होली बेरंग नाय होए पाई, तोहार भौजी हई तोहरे साथे। ई होली हम तोहार रंगीन कई के ही छोड़ब। आखिर का बात है, हम उ बात के पता लगाई, तोहरे जिंदगी में फिर से खुशियाँ लाई। ई वादा है तोहसे हमार। एक भौजाई अपने ननद से वादा करत ही, तोहार खुशी हम तुम्हें वापस लौटाई के रहब। एकरे लिए हमें चाहे जवन करे के पड़ी। हमहू देखी त नंदोई जी कैसे और काहे नाते और कब तक हमरे नंदरानी से नाराज रहथिन, हमहू देखित है। एक तो तू ही तो है भौजी, जाना मैं समझती हूँ, और तो केहू नहीं समझे वाला है, मैं केहू नहीं। ए भौजी, कहाँ बच के जाइबो, कहाँ? हमसे बच नहीं पाइबू भौजी, आओ। बुरा न माना, होली है। सब अपने अपने में रंग लगावत है और हमार पति देखो भौजाइन लोग से होली खेलत हइन। हम तो उन्हें देखाते रहे यही, हमरे दामन पे एको रंग नाहीं लागा है। हाँ, हम लगवाए नाहीं चाहित, हम चाहित पहला रंग हमार पति लगावे, लेकिन हमार पति तो दूसरे में बाझे ही, हमरे ओर ताकत तक नाहीं है। का है हमरे पति का? इतनी सज सँवर के खड़ी रहन, सोचन हमें होली में रंग लगाइए सबसे पहले, लेकिन देखो मझिलकी भौजी से होली खेलथिन। देखो ये बेचारी का कितना अरमान लगाए रही, कैसे अकेले कोने में खड़ी, ओकर मर्द ओकर ओर तकैया नाहीं बाटे कि लाओ ताक ले। बेचारी की दुख हमसे देख नाहीं जात, आखिर काहे नाते ऐसन होई गए। देखो, अपने भौजाई लोग से आके होली खेलत हई, लेकिन अपने पत्नी से नाहीं खेलत हई, अपने पति पत्नी उन्हें नाहीं देखात हई। मैं ई दुख नाहीं देख जात है अपने नंदरानी के, बहुत तकलीफ में है बेचारो, बहुत तकलीफ में। अरे हमार रानी, हमार करेजा, सबके सामने नाहीं बनत बाटे, चला तुम्हें हम अंते अंगो अंगो में लगाई, जैसे कहे रहे होलिया। चलो, चलो तुम्हें आज हम कहते होली लगाई बढ़िया से इधर उधर अंदर डाल डाल के, चलो। हाँ, ई मझिलकी और नंदोई जी ओरिया कहाँ चले गए? ई इनका मेहरारू इन्हें नाहीं देखाता है, दलिद्दरऊ का, और वहाँ दूसरे मेहरारू साथे मौज मस्ती करत है। देखी तो तनी कहाँ कौनी ओरिया गई हैं। हे जी, तनी रुको ना, हम 1 मिनट में आन, हमरे बहुत जोर के प्यास लागा है ना, तो हम आइत है, ठीक है? हाँ, हाँ, जल्दी आयु, ठीक है, लेट ना लगायु। हाँ, हाँ, ठीक है, हम आइत है भाई तुरंत आए। देख नहीं, देख नहीं रे, तनी बार काम बाटे, तनी ओरिया चली था। ए चटकीला, छोड़ देता, बहुत जरूरी काम है। हाँ, ठीक है भौजी, छोड़ दी थे, ओकरे बाद में जल्दी से आओ, आ हमसे रंगा लगवाओ। हाँ, हाँ, माई मार भतार नाई, वही नाते तोसे हम रंगा लगवाई बे। छोड़ा का, जाए दिया। अरे भतार काटी पटक दिया हमें उठाई के एकदम। छोड़। रुका भौजी, तना माना होली है। ए जीजी, इतना बढ़िया होली मनावा जात रहा, लटकी में लटका हुआ रहा, पटकी में पटका हुआ रहा। उ दू चुरकैया चटकिलवा का कहे ना ओकर चुरकिया उखाड़ हमें रंगा लगावे दिहु अंगवा अंगवा में। हाँ, आज उनका हम भर डरते निहार बाहर। हाँ, छोड़ावा खाती निहार बाहर। हमें जस पटक के लगाई ही ना, वो सब उन्हों हम छोड़ब नहीं। लेकिन तू पता नहीं का हमें लिया लायू। चुप रहो, चुप रहो, 1 मिनट रुक जा, मैं बताई तो तोका। शांत रहो। हरिया देखो, हरिया। ए मारे मैया रे दादा रे दादा। माता जी, ऐसन हम रोमांस तो कब्बो देखबे ना करे। ऐसन तो की तो मर्द मेहरारू करेली, अकी तो, अरे दादा। लेकिन नंदोई बात तो उनके मर्द हुआ नहीं। अये नंदोई से ही मियार का रंग लगवावत है। अंग से अंग लगा के नंदोई तुमको ऐसा रंग लगाना है रे दादा। मैं तो कहा था इतना शर्म लागत है। हाँ तो लगावत है, देख लिया किस आराम से, जैसे लागत है ये नहीं उनके मेहरी हुए। अपने मेहरी तो छुअत नहीं, ताकत नहीं। और देखो दूसरे मेहरारू पे कैसे रंग पे रंग पोते डारत ही अंग पे अंग में। अरे मोरे मैया, हमरे तो शर्म के मारे हम तो पानी पानी हो गया ना दादा। वह तो हमहू दखिनाही समझ नहीं पाइत है। अपने मेहरारू के छोड़ के दूसरे मेहरारू के ई मेर गथ के रंग लगावत हिन। शर्म लिहाज कुल धोए धाए पी गई हिन। हाँ? हमरे सबके अंगियर नाई लगावत हिन, जस मझिलकी के लगावत हिन। हमरन को तो लगावे चाहिए, आखिर हमरो तो भौजाई हुई। अरे दखिनाही। ए जीजी, कहो ना कहो कुछ तो बात जरूर है। वह तो तोका हम छटकी समझाए चाहित है कि कुछ ना कुछ जरूरे बात है ये लोग के बीच में, बस पता निकाले के पड़ी। हाँ, कुछ देर खड़े रहो, देखी का कहत है एक दूसरे से, तबे समझ जावा जाए। अरे माई हो, बताइ देइत हम, हाँ, कि लगवाए तब आए अंगा अंग में हम होली तोसे, लेकिन हमें सुंदर सुंदर खूब अच्छा अच्छा कपड़ा और हमें गुनिया गुरिया गहना चाहिए, जैसे तोर तनख्वाह है, तैसे हमें फटाक से चाही, बस बताइ देइत हैं, हाँ। आ खूब ये जानो कि 10 तोला के हार चाही, 10,000 के साड़ी, बढ़िया बढ़िया प्रोडक्ट कुल मेकअप के ले आयो, चूड़ी ले आयो, हमें सोने के बनवाए के दे दियो, और हमार पायल टूट गया, हमार पायल बनवाए दियो, ठीक है? ए रानी हमार करेजा, जौन जौन कहबो तौन हम जान दे देब तुम्हें, तोहार कुल तो छोटी सी चीज है। हाँ, जब से तू हमें अपने ननद के बारे में बताई ना, तब से तो हमार आँख खुल गया है। हम ओकरे बढ़िया ताकित ना है, ताकित। ये जानो तोहरे नाते ही घर में आइत है, नहीं तो हम ये घर में कदम ना धरते। हमें इतना बड़ा धोखा मिला है। हाँ, कितना मानत रहन ओका, लेकिन हमरे आँखी में धूर झोंक दी। दूसरे यार से बोलत बतुआत ही, मिलत जुलत ही, दूसरे यार से बोले बतुआए, और उहे अब कुल उनके मांग पूरा करी। हम उनके पति सिर्फ नाम के ही, असली पत्नी तो तू हमार होइ गई हो। जब से तू हमें ई सच बताई हो ना, तब से सही में गुठली से बढ़ के तू होइ गई हो हमरे लिए। अच्छा, तब ई बात है। ओ जीजी, झूठ झूठ बोल के नंदोई जी का अपने कब्जा में कइ लीसी ई मझिलकी जेठनिया। अच्छा, अब जानन, जौन सब सामान लाए लाए नंदरानी के दियत रही नंदोई जी, एकरे आँखी में खुरकत रहा, खुरकत, तब त सड़िया मांगे रही, नाई दिए रही। ओकरे बाद में कुल चीजें मांगे, लेकिन नाई पावे। त जब सामानवा नाई पाई, त नंदोई जी का ही आपन बनाई लीस। हाँ, यस नाई त यस, यो, यो। सामानवा नाई पाइस त नंदोई जी का ही आपन बनाई लीस। जाओ, जाओ भतार काटो, नाक कटाई दियो मारियो। भौजाई लोग के इतना बदनामी करियो, छी, ऐसन जेठान भगवान केहू का ना दिए, नहीं कहे। जेठान नाई जीजी, तहार देवरान। हाँ, उहे मने दादा, ऐसन देवरान जेठान भगवान केहू का ना दिए, नहीं कहे। जा हम बताई त भतार काटो के जौन हमरे नंद का घर तोड़ के आपन घर बसावत है ना, ओम्हे जाए के रुक जाओ, उनका हम औकात हाथ में ले आई था, रुक जाओ। नंदरानी, या नंदरानी, आ हाली से जल्दी। हाँ भौजी, का बलायू? ए नंदरानी, तोहार घर तोड़े वाला दूसर केहू नहीं, आपन ही मझिलकी भौजैया हुए। हाँ, जौन तोहरे खुशिया में आग लगाए दीसी, तोहार होली बेरंग कई दीस। ए भौजी, दूसर के तो दूसर, ये अपन भौजाई है। भौजी, काहे करे हमरे साथे, हाँ? ये तू हमार घर उजाड़ दियो, हमार संसार उजाड़ दियो। हमरे पति का अपन बनाए लियो, हाँ? ऐसन बात नाई है नंदरानी, ऐसन बात नाई है। अब कैसन बात है? काहे तोहरे दूनो जने यहाँ कोने कोने आके का करत है तोहरे दूनो जने एक दूसरे के साथे? का करत है? सारा के सारा बात सुन लिहन तोहरे दूनो जने के कि का का बतुआत रहो। जा, जा मझिलका, ई उम्मीद नाई रहा तोसे। जौन दूसरे को तो दूसरे के अपने नंदिया का तुम्हारी घर उजाड़ दिहु। हाँ? अगर बेचारी के घर बिलात है तो केकरे, केकरे मूड़ी पाए को बसी? हाँ? हमरे की तोहरे की छोटका के? जौन ऐसन करत तोहरे शरम नाई लाग, चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहिए ऐसन भौजाई के, जौन अपने नंदिया के साथे अफेयर कैली हो। आखिर हमरे देवरा में का कमी रहा जौन तुहे नंदोइया के राखे के पड़ा? आ? का कमी रहा हमरे देवरा में? आओ दादा, मर्द अच्छा नंदोई के राख लियो, जा तू ऐसन औरत पे। अरे बाप रे दादा रे दादा, अरे छोड़ दे, छोड़ के, छोड़ दे दीदी, अरे माई हो। भौजी छोड़ दे का, छोड़ दे। जौदी सच नाई बताई तौदी का हम नाई छोड़ब। हाँ, ई का जानत है, एकर मर्द नाई बा, यहाँ परदेस बा, तई जौन मन तुअन करी। अबही ई हमार नंद हुए भले से, लेकिन हम हमेशा इनका बिटिया माने हैं, तो हम ओकरे हिसाब से महतारी भएन, तो हम महतारी के हिसाब से हम इनसे हम सवाल करी था कि काहे, काहे हमरे बिटिया साथे ऐसन करे, काहे करे? मैं कुछ नाई करी भौजी, जौन करी तोहार नंद करी, मेरे साथे गद्दारी, मेरे साथे धोखा करी, का नाई करेन उनके कत्ती, इतना प्यार करेन, इतना टूट विश्वास करेन, लेकिन हमरे हुअते तो दूसरे लवंडा से मिली भेटानी, साथ गुजारी, रात काटी, सज संवर के गई जौन हम दिहे लिहे रहन, हम अपने नाते न दिहे ले रहन कि हमरे सज संवर के हमरे लगे आई हैं, हमें खुश करी हैं, लेकिन ये दूसरे जात रही, खुश करत रही ना, सब सच पता चल गया। और दूसर के नाई, ये इनके भौजाई हमें बताइसी, अगर इन्हें जब कहूँ हम नाई पाए, हमें सहारा नाई मिला तो ये भौजाई हमें सहारा दी, दूसर केउ नाई। दुई भैया, ई सब गलत है, सब। आखिर सच का है? सच ई है, ई है अपने मुंह से बताई सच। हाँ, तू सुनाओ। चल, बताइबा कि नाई सच? बताओ। अरे माई हो, छोड़ दे जीजी, छोड़ दे, ना उखड़ जाई मार बरवा। अरे मेरा दादा हो, बहुत पिरात है, अरे रमवा। बतावत है कि उखाड़ ले भस्स से। हाँ, टकली होई जाबे, फिर कहू का मुंह देखावे लायक नाई रह जाबे। बतावत है कि नाई? बताई दे, बताई दे, हम सब कुछ बताई दे। जौन नंदोई जी नंदरानी के इतना सा सामान लाई के दियत रहिन, कुल हमरे आँखी में गड़ गया रहा। और ऊपर से मांगेन तब नाई दिहिन, और हमरे गुस्सा चढ़ गया रहा। तो हम सोचन कि कैसे, कैसे सब सामान कुल अपनाई। सब सच उगलत ही। हाँ, ई सब एकर चाल रहा, तोहार घर तोड़े का। अरे बाप रे बाप, ई तो सब भौजी का चाल रहा। ई हमरे गुठला रानी के बारे में फंसाई के हमसे अलग करे का, ई सब सामान लूटे का सिर्फ चाहत रही। अरे दादा, अरे दादा, हम बहुत बड़ा गलती करेन, जौन अपने मेहरारू पे विश्वास नाहीं करेन। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम कितना सताएन इन्हें। ये बीच ना देखे, ना ताके, ना इनसे बोले, ना बतवाने, ऊपर से इतना गारी गलौज कैली है। अरे बाप, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे, बहुत बड़ी गलती। अरे भैया, कौनो दियर नाई भा है, ना ही भलिया गा है। हाँ, अपने पत्नी का अपन रिश्ता जोड़ के रखो, जानो, ये दुनिया हुआ, ये तो हमेशा चाहला कि इनका टूट जाए, खराब हो जाए, उनका बिगड़ जाए, लेकिन हमेशा अपने पत्नी पे विश्वास करो कि भरे गंगा में बोला तो ना, उनके बाती पे मानो, जल्दी आँख से देखो ना, कान से सुनो ना, बाती विश्वास ना किया करो, जानो। सबसे पति पत्नी के पहला ये नियम है कि विश्वास करे। पहला वचन तो ये है, एक दूसरे पे पहले विश्वास करो। विश्वास ही वो ऐसन पवित्र बंधन हुए जौन एक दूसरे के कबो भी तोड़ नाहीं सकत है, जानो। तो बाती में आए के ऐसा अपन रिश्ता नाहीं खत्म कर दे चाही। जा, जा दोनों जने होली खेलो, रंग लगाओ और मौज मस्ती करो, एक दूसरे में मगन रहो, जानो। अपने परिवार ही अपन साथ है, जिंदगी भर साथ दे, दूसर केहू नाई, दुखे सुखे अपन परिवार में कामे आवत है। जा भैया, जाओ, देर नाई भा, जाओ। सही कहती भौजी, एकदम सही कहती। ये हमार गुठला रानी, गुठला रानी हो। हाँ, हमार पति देव। हैप्पी होली हमार गुठला रानी, हैप्पी होली। हो सके तो हमें माफ कर दू, जौन तोहरे ऊपर विश्वास नहीं करेन, माफ कर दू हमें। दीदी हो, अरे तोहार कोनो गलती नहीं है, बस थोड़ा सा तोहार विश्वास डगमगाई गया रहा। लेकिन अब नाई डगमगाए पाई, अब हमरे सब खुशी परिवार एक साथे रहा जाई, कबो हमरे सबके बीच केहू नाई आई। चलो हमरे सब खूब होली खेला जाए, चलो खूब होली खेला जाए। हैप्पी होली। हैप्पी होली टू आपको भी पति देव। चलो, चलो, वैसे होली खेला जाए। बता, अब तोर का करी? लगाई फोन देवरू के लगे, बताई तोर कारनामा कि कैसे ते कौन करतूत करे है, हाँ? केहू नाई पाए, अपने नंदोइया के राख लिए, लगाई फोन। नहीं, नहीं दीदी, मैं माफ कर दो, आइंदा ऐसन गलती नहीं हुई, कबो नहीं हुई। हम सिर्फ लालच में बह गए रहन दीदी, मैं माफ कर दो, तू मौका दे दो। केहू से कुछ ना कहे दीदी, अब से ऐसन कोनो गलती नहीं हुई, माफ कर दो, मैं माफ कर दो। ठीक है, तो सिर्फ लास्ट मौका, अगर वही लागे फिर देखे ना, तो वही लागे तोहार हुक्का पानी सहित बोरिया बिस्तर उठ जाइए घर से, जान लिहो। हाँ, फिर रहा ना देबे घर में। तब तक नहीं, चल, अब मुँह बाई के का करिए, चल, चल होली खेल आए।